बहुत पूजा पाठ करेस और सबके बहुत अच्छा लगल। लेकिन अब यह है कि अब मुर्गा मछली के दिन तो आइ गए बाटे, अब देखा का होला। खाए के तो हमरो मन कहत, लेकिन पैसवा ना हो, जौन पैसा रहा कुल खतम होइ गयल, लुल्ल माई चुल्ल होइ गयल। मेहरारू पैसा उहाँ माँगे ओके दे दे रे, बाबू पैसा माँगे उहाँ चला गल, कुल खतम होइ गया पैसा। अब देखा का होला, बकरी के खसी बा, वो सोचत है बिचवाए के कुछ दिमाग लगाई। चला, केउ ग्राहक वाराक मिलत फिर बात चले। उतन का बेची? का हो भैया, का टेंशन में बैठा है? अरे बाप रे बाप, खटिया तोड़ देबे का? उतरिए भाई। नहीं। चाहत का है गुरु? का बताई, बड़ा खटिया मजबूत ना बा भाई, टूट इतना दिन के बाद मिला है, कहा थी? हाँ। इतना दिन के बाद मिला है। अच्छा। हाल चाल लाई ली। बतावा। नवरात्र में खसी मुर्गा कुछ खाई ना पाए। तू ना खा पा? ये बतिये तोहरा हो का? अरे आज हम नवरात्र भाई जानते, नवरात्र हम सब खाए ना सीखे, हम सब भाई बिरादर हुए ना। ये बतिये हो। तो मतलब तोरा मुर्गा से खाए के मन कहा था? बहुत मन करत है भैया, का बता, जियरा मानत ना हो। हमरो तो जियरा ना मानत हो, लेकिन का करी, लेकिन हम एक सिस्टम सोचत है ना। कौन सिस्टम, बतावा जल्दी से। देखा, ऐसा सिस्टम सोचत है कि हमार पैसो न लगे। हाँ? ठीक? हाँ। और उल्टा पैसो मिल जाए। उल्टा पैसा मिल जाए, कौन भाई हो? सुना पहले, उल्टा पैसो मिल जाए, ओकरे बाद मुर्गो मिल जाए, या खसियो खाए को खसियो मिल जाए, और मस्त से बियर मिल जाए, चिल्ड वाला, एकदम मजेदार, लेके नदी किनारे बैठ के गिलासे में डाल डाल के आराम आराम से पिए में बड़ा मजा तो आवा। कैसे बताइबा तब ने? कुछ सोचा थी, कुछ समझी ना तो का दिमाग लगाई, बड़ी परेशान है यार हम। बाबू बिचवैया लगा है का अपने? ना राजू, नहीं तो बाबू बेटे पगलान है। हाँ? बढ़िया में गड़िया फाड़ ही भगे है। नहीं बेचा के चक्कर में लगा है, तो हूँ तो ना। घरा बेचवैया है का, वो जौन एक बिस्सा बचा हो? नहीं यार, तनी से घर में का बेचा जिंदगी में तो का बेचवैया है, तो बतावा खुल के ने। अरे हाँ यार, ये बात समझ में आ, बेचे वाली बात हमरे एक चीज ध्यान आई तो है। बेचैनी वाला बतिया करत ही। नहीं तो तू घर वाला बात भुला गया ना यार। तो बतावा झटके में। झटके में ऐसा ना हो कि हमरे पास बकरी खसी दुई ठे हो। हाँ। और इतना बढ़िया तरीका ओके बेच देई और जौन पैसा मिले। कितना लेबा ये बतावा? झटके में बोला। एक सांस में। झटके में का 3000, 4000 जौन लेबा उहे देबा का? तुम्हें चाही? हमही चाही। सवाल एक पदे हमही चाही। सही बताया। हाँ, एक पदे हमही चाही। अच्छा, तुम्हें चाहत हा? ले ला, 5000 तक दे। कितना? 5000। 5000 ना। अरे भाई, ओकर खाए के देखा, मीट मछली कितना मजेदार है ओकर मांस। हम टाका टाक एकदम गगरी में बनाए, ओके का कहते हैं, गगरी में डाल के चुरवा, ओकर मजा अलग हो। ओकरे अंडा उंडा हो? अंडा कहत है? तो वो तले खाइए ना। तल खाता ना, अंडवा तल खाया, कुछ भी कल का। जैसे अशोक सिंह बड़ा को इतना अंडवा ओकर सारे। अच्छा, अशोक सिंह हाँ। के, ओ। वो अशोक सिंह कॉमेडी। चला दिखावा तो। चली दिखा दी। दिखा रहे तब दाम बताए वहीं फरिया के अपन। चला देखी, चला। अब देखल जाए यार। चला। क्या? देख ले हमार खसिवा, अगर तोहरे लायक हो तो ले ले। जाने। हैया हो का? ये खसिवा हो, देख ले। देख ले कैसन बा, ये खसी बा, ये बकरी बा। दे का 5000? 5000 कम कुछ, 4500। 4500 ना दे, पूरा 5000 रुपया चाही, जौन बात कितना लेबे? 5000 पूरा लेब। नहीं, 4500 दे, बतावा। अरे भाई, बहुत मस्त खसी हो, मैं तू का देखा तो के? ओकर पेलरा तू ले ले, कुल हमें दे दे। ना राजू ने, ऊ बड़ी बात ना हो, यहाँ रे। देखत है? देखा दिया बा। इतना मस्त बाटे, अब का चाही? बा यार, के वो छोटवा रहो। का छोटवा रहो? का देखत है सब तू सब? ये खसी बेचत ही भाई अपन हम। अच्छा, खसी बेचत है का? हाँ। तोहरा का भैया? ना, ये नहीं का भैया। हमार। नहीं का। हाँ। उनका उल्टा फसान का। ले ला, ले ला, ले ला यार, बढ़िया खसी है। बहुत महंगा देते हैं यार। का महंगा देत हई? का महंगा देत हई? 5000 का महंगा हो? 5000 खसी तो मस्त मस्त एकदम लल्लन टाप खाए पी के मोटवाए एकदम। जा दे भैया, के मत दे, हमें तू दे 6000 में। आए? 6000 तू हमसे ला। तुरंत तो ही दे। भैया, ए भैया। का भैया? तू ले ले 5000 अपन। ले ले। ना, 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 है देखा? भैया, ये छोड़ा, पहले हमें दे दे, हम देखा दाम। अरे यार, हटबा यार, गरमा। हटबा यार, पहले हम दे दी। मोबाइल ले यार, स्कैनर मारा। भैया हो। खोला अपन स्कैनर। 5000 रुपया ने देनहु दे दे, दोनों ने बांट बांट के ले लेवे के, समझे? ना यार, अरे भैया, राजू, मैं खसी ना मस्त बाटे, नवरात्र में, अरे यार, नवरात्र बीत गया, चाप के बनाए, खा भुजिया मुनिया बनाए के बताओ था। और तो विदा माल में परिवार बहुत बड़ा परिवार है। गजब बाटे खसी, अरे खसी 5000 के निकाला, समझा? खसिया बा, खसिया 5000 के लाए। का कहता, का कहता, फिर से बोला? 5000 तू बोला, 5000 हम, समझा? ने फंस गया बार। हाँ? चल रहा है तो हार दे दूंगा, उनका। देख ले, चल छुआ। छुआ। गरबा भैया जाना हो। हाँ, का भला? तो आप पिछवाड़ा का कमजोर है। देखा, कहे ना, 5000, 4500 रुपया दा। 4500 रुपया। ये बतावा, खसी हउए ना? हाँ। जब खसी हउए, आगे से मोट बाटे, अब पीछे पतील बाटे, तोके पता काहे पतील बाटे? झरिया भैया, भाई झरिया। और का झरिया? ना, ना हो। हाँ। एकर मेहरारू एक से एक आवत ही, जाए कि धना ला हचा, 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 हचा। तो तब झरियन गचा गच, गचा गच। एकदम मारे खसी हमार, कितना नीक खसी देखा, वाह। देबा कि ना, बेचबा कि ना? दे 4500 रुपया। ये आधा, फिर 500 रुपया कम दे। 4300, 4300 तू कहा? 4300 ना, 4600 ले ला, हमें दे दे तू। भैया, 5000 हमें दे दे। तो ही ले ले, चले। खाली 5000। दा फोन पे ले दा, भेजा पैसा। जा, देख भैया, देखते ले जाने ले चले गए, समझा? चला भैया, बघारा फोन पे मार देम ने। दा राजू ने ताहू एक नौटंकी बताया भैया। 5000 देते यार, 4400। तू हमें जाकर 600 रुपया बाकी ज्यादा तू मैं गूगल पे कर चला। छोड़ा हट। ए। छोड़ ले। पैसा लिया ना ले, आ ले, तू मार खरीदे, सौदा। हमार पैसा देबक ना उधार, 5000। ले। हाँ, ले ले, चल, देबक ना, हमार पैसा उधार 500। दे, दे, 5000। छोड़, छोड़, कर, छोड़। 5000 रुपया। देखा, मार मत कर दे, हम बेच जाई, हमें अरे यार, हमार 5000 रुपया ले भाई, हमार 5000 रुपया ले। तो सबसे ना हमार घोड़ा खरीदे हैं, मजाक बात हो। तू मत गरमा कर, हमार घोड़ा खरीदे हैं 5000 के। ऐसा ना पैसा ना दिए हैं। देखा, ऐसा ना भाई, तू सन बाकी हमार खसी लेबे में गाल नंबर ले, तो सर जा, हम देबे के जा, क्यों ना देबे? ला, जा। बजा दे। वाले के बस जा, जा। अब हम ले लेते हमने, काम होई गोती ना। हमार 5000 रुपयो काहे ना दे? तोहे करे उ गली में जाए, तू आए, ई गली में चला अरे आया। बाबू जाते कहा थे, समझा? अरे लवंडिया बाजी करता है घर हम अपने। चल, हम चलावे। जा, देख के।